और भैया राकेश, का हाल है हो? ठीक बा यार रोशन राज यार। बहुत दिन बाद मुलाकात भा यार। मुलाकात का हो गया यार? हाँ। ओ सॉरी, मुलाकात का होत गया है यार, देखा था ठंड के मारे यार एकदम गांड फाड़। कहाँ घूमत चलता है यार? का भा, बताओ भैया कुछ यार। हम तो सोचते ही यार, चला यार, कुछ व्यवस्था व्यवस्था करते हैं यार। ओहो, अच्छा, ठेका? छिनरी कहीं के, ओका का इनका यार कहा था थी। तो का हुए? अरे ज्यादा यार, तू समझते नहीं यार, हम तो सोचे नहीं यार, चलते हैं यार, रसियन उसियन यार, कुछ यार। Thank you very much. रह गया उहै एकदम, चलते दारू सारू पी के यार, हुआँ कतहूँ नारे खोरे में परा रहा जावा जा, तू जाता है रसियन के पीछे पड़ा है। गोरी हमके भुला गइलू जाके नैहरवा में, जब तू हमसे रोज मिलत रहलू आके भट्ठी बजरिया में। चली देखी, खेते में पानी रखे, सो कह रहे लगाई, लगाई कि नाही लगाई। Help me! एका कह रहे साले काम करेगा, इसे खेते के तारो बांधेगा या तरवो नहीं बांधे है, पता नहीं बिलल्ली कहाँ खेते में पानी लगाया कि नहीं। आप चली देखी तो एका साइड कर दी, नहीं आओ जाए में केहू लाग उग जाए तो। चली देखी खेते में तो। सारे राकेशवा 2 दिन से कहे यही खेत सींचेगा, का मालूम सींचित कि नहीं सींचित, चली देखी तो। चला खेते में तो भाई गई घुसी तो। ए भोसड़ी वाले के राकेशवा कहे तार तनिक सही बांधा कर, तो पेटी चोट तार सही नहीं बांधत। एक आध दिन लागत कंजूसा लाल करे के पड़े। अरे साला, ई तो खेतवा में केहू है नहीं आए। पानी सब लगाए, वो पूरा नहीं करे, 2 दिन से पता का करत है। अरे ऊंचे, इतना ऊंचा है, बुढ़ापे में ऊंचे नहीं चढ़ा जात। अरे भैया मोरवा, एका कहे कितने बार का सायंग नतियुआ का कि बनवा दे बेटवा, बनवा दे, करे नहीं समझ में आवत है। तार उपार में का करे, उम्र हो गया है, तो समझ में नहीं आवत। चली एरी पता नहीं कौने कहती घूमत है। राकेशवा, ए राकेशवा। राकेश भाई। हाँ भैया, बतावा। तोहरे बारे में यार एक ही बात सुने रहे यार। का हो यार? हम तो सुने यार तू गाय लेत है यार। अरे यार, शर्म जिन देवा भाई यार। का भा यार? अरे यार, शर्म आवत है यार गावे में। अरे गाय के एक ही सुना देते यार, हमार दिला खुश हो जात यार। सही में? हाँ, सुनावा यार। हमका का मिले फिर? तोका एक ही शाबाशी दे देबे यार, और का होई? नहीं जौन कहबे तोका तौन मिले यार। यार हमका सिंगर बनवा देते यार, यूट्यूब पे छवा देते यार, मजा आई यार। अरे यार का बात करता, पहले गनवा देखी कहा चलता है कि नहीं चलता है, मतलब सिंगर बने ला आया है कि नहीं। यानी आवाज चेक करबे, गाना चेक करबे? नहीं, आवाजो चेक करब, साथे में तहार रागो चेक करब, गानो चेक करब, कैसे तीरा है, तब तो आगे तोका निकलबे यार। अच्छा। हाँ। यार, एक ही बहुत पुरान गाना यार, याद आवता है, कहत गाय दी। बस उहे गावा तू। गाय दी? हाँ। मार भोसड़ी के, गाना गउबे कि हो का हूँ हूँ करता है। राग से केला भाई, कहा था राग बैठावे दे यार। अगर ऐसे तेरा गउबे ना तो स्टूडियो से निकल जाबे बहरे। ऐसे बात है? हाँ। गाय दी? गावा। आगरा से तोके घाघरा मंगाइब, जयपुर से जाके चोली ले आइब, प्रतापगढ़ से ओढ़नी किनाइब हो, एक बेरी प्यार से जीजा जी कह जाता बेरा पे। ये तो का करत है? अबे तो कौन है बे? रुक पहले रुक। तो ये का करत है? तोका का कहे रहे घरे पे हम? ये हमार दोस्त आटे और दोस्ती के तेरे दिन तो हम का कहे रहे 2 दिन से? का कहा था? अरे चाचा, 2 दिन से कहे रहे, हमहू मानते, का करी, आ रहे, सींचत रहे, लइटिया चली गया है। कहाँ लइटिया गया? वो पानी तो निकला था, तो ये का फालतू पैसा ना जाए। देखा, हम कुछ नहीं जाने बच्चा, ये फरुआ पकड़ा, चला जा खेते में प्यार से, नहीं जान ला संझा कहीं ना, उ खोपड़िन पे सब गिरे, नीचे एको ना गिरे। ये का खूना जी, ये का खूना काम ना दे बेटवा, शांति ला और ऐसे रास्ता नाप ला। कबे राकेशवा? हाँ? ई कौन रहन है? यार, हमरे चाचा रहन यार, का अरे यार, ऐसे तेरा बोले के चाहिए यार, कम से कम कह दे गदेला है तो ओका समझावे के चाहिए, सीधा तोहरे ऊपर चढ़ जाता है। उनके कौनो दिन गांड फाड़ दे। सही है, एक आध दिन सोवत रहिए, लग जाए लगा दे है। का? नहीं जानते का? ना। चला जिन जाना फिर। यार बताऊ यार। अरे ना जाना। चलाओ चली जाए। खेतवा सिंचवा लेबे यार। का कहे बे? कहते यार खेतवा सिंचवा लेबे यार, हुआं से तो कहे चला यार, का झगड़ा करता है। तो ओका साले हम बचावे के चक्कर में लिया के चलाए हियाँ भाई, हम तहा जाब खेत सिंचावे। बहुत बड़ा दोगला है साला ई। का कहबे? कुछु ना यार, चला यार, तैं यार वैसे खड़ा रहे, बाकी हम और कमो कइ लेब, खड़ा तो रहबे यार। जात ही, हमका कतहूँ जाए के है मीटिंग में। यही तरह यार तू हमका सिंगर बनउबे? वो तो तहार गनवा सिलेक्ट कइले रही, दिमगवा में है, कबो होए तो तोका बोलाए लेबे। का यार, इहे करबे सुरी कहीं। चला हम जाते ही यार, हमका कतहूँ काम है। चली यार, हमका आलू खोदवावे के है यार, देखी कहूँ दिखात होए तो ओकरी। एक लौंडा यार साइकिल लइके जाता, रुका, एक पूछी, ए रुका यार, हमारे आलू खोदब्या? खाली नहीं है यार भैया, नहीं खोद दी। 5 रुपया देबे? खाली नहीं है यार भाई, ड्यूटी जाते हैं। अच्छा, ड्यूटी जाता है? हाँ, 1000 रुपये मिले तो काहे छोड़ दी? 2000 देत हो, चला खोदवा दी। नहीं रहा था, हमका 2000 का घाटा थोड़ी सा आ गया है। जाई यार, देर होता है, ड्यूटी जाते। जा फिर ड्यूटी जाता है तो। हाँ, चलो ठीक। जा, हमारो काम पड़े तो बताओ तो का। ड्यूटी जाते हैं ना, खोदवा दी। जा, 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 जा जल्दी से। साला दोगला एक किस्म का इंसान था वो, मेरा आलू नहीं खोद पाया, उसको 500 रुपया दे रहा था तबो। चली यार दूसरे खेल ली। वह साला एक ही जाता, रुका तो ओका चली बदगा ली, ओका 1000 देवा का ना मानिस तो। फरुआ रुआ ले आ, किसान है यार लागत है। ए रुका। का बा भाई करा? हमार खोद देबे? का खोद देबो? आलू। ओ, हम कहेन कुछ और खोदे के है यार। तो कहाँ ही फरुआ रुआ लेके जाता? जाते ही यार, हमरे चाचा कहने यार, खेते में पानी लगाए हैं यार, उहे बोल, का बताई यार, गारी नहीं दे, मन कहता है, उहे एक बात बताई? हाँ। ओका सब छोड़ा, मन पैसा ना पाउब यार। चला हम तो पैसा ना पाउब यार, लेकिन खाए तो पाउब यार। चला तोका एक 500 देब हम। 500 में के जाए यार, तू जौन बात करत है। चला 600 दे देबे। 600, 450 यार दिहाड़ी है, 600 लौंडे देत है। 600 देब। कै घंटा का रहबे? मान ला 20 किलो आलू लगाए रहे। यानी पूरा खोदबे? हाँ। नहीं यार, ये तो यार, ये इतना हम ना कर सकते। जा तू फिर जा। एक बात सुना। बतावा। 700 देबे? नहीं यार, कम से कम यार 1000 तो, 1000 दे तब तो मानब नहीं। साला ई कैसन का दोगला इंसान बना है। ठीक है बे। नहीं, का तो 1000 चला देबे। देबे? हाँ। चला फिर। लेकिन यार, अगर हमरे चाचा बिगड़िहैं यार, खेतवा में पनियो नहीं लगाया तो? अब वो फायदा तोका 500 रुपया देबे। ठीक है, ठीक है, चला जौन होई मैनेज कर लेबे यार, चला ता खोद दी यार। इनका ससुर का कहे यही। लेकिन बता देते, पैसा तुरंते लेबे पहले। हाँ, चला, पहले खोद देबे तो पैसा देबे। नहीं, नहीं, पहले दे दे, ओकरे बाद आधा देब, फिर ओकरे बाद, फिर खोदबे तो आधा देब। हाँ, ठीक है। इनका ससुर का 500 देब, बस जौन हमसे लुटवा है ना, 500 दे दे, पहले देबे ना कर पैसवा। कुछ कहे का हो? नहीं यार, तोका का का यार, चला। आवा चला, तोका खेतवा दिखाए दी। खेतवा का दिखाऊगा यार, उ तो खोदे खाइए है। या ये तना खेत आ, देख ले। आलू बाटे खोदे का। खोद लेबे यार, काहे बे टेंशन लेता? लाओ पैसो दे दे यार, तब जुटी यार। पैसा दी तोका? और का, चीन्हत पहचानत नहीं है, आलू खोदवा लेबे, पैसा नहीं देबे तो का करब हमसे? चला ठीक है, देखी पैसवा है कि ना यार। अरे हाँ, आहे तो पैसा यार। ना, मोबाइल ही दे देते यार। मोबाइल दे दी तोका? 5 लाख का मोबाइल ये देखे यार। 5 लाख के छिनार यार। भैया, राजा के बेटवा ही, कोनो गरीब समझता का हमका? जा, तबे तो 1000 दे तोका, नहीं तो कैसे दी 1000, बतावा? जा खोदा हल्दी से। का जानता, हमरो पास मोबाइल ही है। कबार सबार मोबाइल चलावत आप, 5G mobile ना खरीद पाइबे, तो ये सबके औकात ही ना आया। औकात के बात जिन कर, मजूरी के देखा था यार, मोबाइल खरीद लेता ही। ठीक है, जाई फिर हो। जा खोदा। ठीक है, खोदे चले जाब, जाता यार, तहीं गुटखा पानी लेते होते यार। पैसा दे। पैसा वैसा यार नहीं है यार। तो हम ना पैसा दे, तोका 1000। यार मालिक तू है, तू तोका मुँह मांगा पैसा दे 1000, तू दे अपने लगे। 1000 नहीं दे, 500 दे या 500। हाँ, तो 500 खोदबे तो देबे। अरे तो लेते जाओ ना। 10 रुपया काट लेबो मन से। चला जौन होई बाद में झेल लेंगे, जा तू लेके आओ। जा तू खोदा पहले, खेते मिल जाता भाई, जाब नहीं तू भाग ले बताओ। ता छिनार का खोदी कहूँ तो चला गए ने यार, गुटखा पानी लावे ससुरी कहीं की। हटावा एका ससुरी कहीं, चली अपने घरे दुआरे बढ़िया से जा। चली यार, मूड खराब हो गया है साला। चली यार, पहले रंडी पहुँचुआ पी यार, मजा आ गया भाई, एकदम चल चुका है, एकदम देह में एकदम 101% एनर्जी आई है। टेंशन काहे भाई यार। चली यार, गुटखा उटखा ना मिला, इनका कह देब करा, अब वहीं देत ही गुटखा। साला 500 रुपया हमार चली गया, लीजिए ना। अब घर चापा जाब साला, ओका बता दे 5 लाख के मोबाइल ले, साला हमें 5 लाख भाग गवा। चली भाई घरे बस। तबे पैसा हेराई गया।